तू ना खाबा? हम ना खाबे, हमका त बारह दिन सुक्खा ही सोआई दीत हूँ। सुक्खा सोआई दी है तो अरे, अबे, अरे, अबे, अब हम ना। अरे टुनक टुनक टुन टुन्ना, हमरे काका गाड़ी में काटे चुन्ना। ससुर नाही तउ काका गाड़ी में काटे चुन्ना, तोहरे गाड़ी में ना काट ले चुन्ना। वैसे ही काका एक बात कही, जवन तोहार सढ़ुआइनियन आई रही, हाँ। ओकर बिटियो बड़ी मस्त बा, नंबरो देवाई देतन। तै सारे हमरे सढ़ुआइन बिटिया के फंसावत है। का का ले आया है? आलू, भाटा, टमाटर सब मांगे रहे, मसाला, धनिया, जीरा, मिर्चा सब ले आया है। देख, आलू भाटा लियाए है, उ मटर और मसाला के पैसा हमका देहे ना आए रहे, मसाला ना लियाई है। हम अरे राम हो राम, चला चला साला हमार गोड़ गाँड़ सब पिराए लाग। मंडी करे का निकला रहे, हाँ? 6 बजे क हम मंडी करे निकला है, हमरे ख्याल से 2-3 बज गवा होए, हाँ? चली ना, तब हाँ बुढ़िया देखे थे, एक तो ओकर लमका लेहे बाटी ही में, चुचुक जात हमका न पोरबा करे। चली ऐसी अच्छा। रुका, अब सुरतिया खाइ लेई, तब काका आगे बढ़िहीं। सुरतिया खाए बिना हमार चापे रहत है। अरे टुनक टुनक टुक टुन्ना, होइयो बुढ़िया के मुन्ना, हमहू नाचे डीजे पे, पड़ोसी गाड़ी में काटे चुन्ना। अरे टुनक टुनक टुक टुन्ना, हमहू नाचब मुन्ना। अरे टुनक टुनक टुन टुन्ना, हमरे काका गाड़ी में काटे चुन्ना। ससुर नाही तउ काका गाड़ी में काटे चुन्ना, तोहरे गाड़ी में ना काट ले चुन्ना। वैसे ही काका एक बात कही। कवन बात बे? सही कहथिन, बुढ़ाई दाएं दिमाग कम होइ जात है। कैसे दिमाग हमार कम होइ गया? अरे काका, एकदम सिंपल बात। अब बतावा, हमें मारे के चक्कर में मारा 5 रुपये का आशा सुरती खराब कइ देहा। ई सब हमार सबके दिमाग है। अरे, सही कहत है यार, सारे तोका मारे के चक्कर हमार सुरतिये छीट गई, एक बीरा बची रही। अरे काका, हेरा ही में, हेर हेर खाइ लेता न। नाही, रहइ दे, दूसर खरीद लेबइ। वैसे काका, बड़ा खतरनाक जोकर लागत है हो आज। अरे यार, काका कम समझत का? केहर ग रहे? गवा रहे अब मंडी, तोहरे काकी बदे लमका लियावे। यार काका, बूढ़े बरधा हराई नाय भूलत यार। बुढ़ाई गया छिनारी के उहई बोलत है उल्टा सीधा लड़कियन के सामने। उल्टा सीधा का बोलत है रे? तोरे काकी लमका बहुत पसंद है, गवा रहे लमका बैगन लेहे है। अरे काका, त बैगनवा के नाम पहिले लइ ले चाही। अरे यार, होई जो पहिले ले या बाद में लेहे तऊ ने। हाँ, लेहा तऊ काका, लेकिन अब हमई सब जैसे लड़किया है, समझे में तनी फेर होइ जात न। हाँ, तोन्हन ना समझ पउबे। हम सबे काका गलत सोच लेइत न बात में। हाँ, तोन्हन गलत सोचबे करबे, आजकल लौडी है न, यही से। ए, देखा, देखा काका, लौडी लौडा जिन कहा, सही से नाम लेहा। अच्छा, ऐसे तऊ बात है, जन से खाई डालबे लौडा नहीं तऊ। सही बात यार काका, तोहरे संग मोहे छिनारी लागब बेकार बे। हाँ, त का करे, काका के लागत मोहे, काका के मोहे जिन लागे करे, जानत है? गए लमका वाला बैगन ले है, 2.5 किलो टमाटर ले ले है, दो चार धरा छीमी ले है। हमके देखा जिन यार, एमे भरे है सब। आज काकी तोहरे चोखा बने आज। अरे काका, चोखा बने? हाँ यार, चोखा बने। कइयो दिन सुबह काकी तोहरे खेते खाली वही गेहूँ बोआन रहे, ओमे एक बथुआ सरसों उहे खियावे, उहे खियावे। हमार मूड खराब होइ गयो, हमके बस आज के बाद ना बनई चाहे। आज हम जात ही मंडी, लइ आउब बड़का लमका वाला तोर वाला बैगन, उहे आज ते बनाए चोखा, फर्स्ट क्लास लीटी। यार काका, लीटी बनउबा? हाँ। वैसे काका, मान ल, तू दुनू जने हइये ही है, काका और काकी। हाँ। वैसे हम आई चाहिए का दू चार लवंडा लियाई? नाही ससुरऊ जना धर्मशाला खोले है, वह दू चार लौंडा लग पहुँचबा खाई। अरे काका, ओइसे हमें से लिट्टी चोखा में कौनो मतलब नाहीं न खाई से। हम सब तो खात पियत रहे पनीर सनीर ई सब ना। ओइसे मान ला काकी के हाथे के सोचत रहे आज खाई ली। अच्छा, मतलब खाई के कौनो ओथऊ नाहीं बा और काकी के हाथे सोचत रहे खाई लेबे। अरे सरवा यार, हाँ कह देते खाई ली दू चार लिट्टी। का कहा? अरे नाहीं, कुछ नाहीं काका, इसी कहत है कि मान ल भाई ना बोलउबा त कहाँ थोड़ी ना अउबे सूंघत सूंघत। हाँ, हाँ, त और का, ऐसे तोका थोड़ी काका बोलइहीं, हाँ? जानते हैं, फ्री में थोड़ी आवत है, हाँ? वही तोका बोलाई के चला, मतलब खियाई देबे, आई है। कहाँ जात हा काका? काहे, जाई न का, हाँ? अरे यार काका, इतना दिन बाद मिला है। हाँ। रचिक बैठ के दू चार बात कइ ले ना, हाल चाल होइ जाए। का हाल चाल करबा? बतलाई ले, बतलाई ले जल्दी। अबे जानता है मंडी के एक लौटा है, काकी तोहर जोहत होए, आवा जल्दी। अब सुलगाई, पता लाग सुलगाई के बैठी होई। काका, वैसे एक बात कही, गोसाबत ने? का भा बचवा, बताओ। जवन तोहार सढ़ुआइनियन आई रही। हाँ। ओकर बिटियो बड़ी मस्त बा, नंबरो देवाई देतन। तै सारे हमरे सढ़ुआइन बिटिया के फंसावत है। यार काका, तोहार जरिक बात कम निकलत, हाथ ज्यादा चलत है। पहले बताओ, वह दिन हमार सढ़ुआइन आए रही अपने बिटिया के लिए आई के, तब तो ज्यादा इधर घूमत रहे। अरे बस काका, उही दिन देखे ना, जान ल खात पियत सोवत जागत, हियाँ तक कि हगत मूतत, उनकर पूरा चेहरवा जना हमरे अखिए से देखात रहत है। मस्कब ससुर ने हग देबे, अगर दोबारा देखबा हमरे सढ़ुआइन के बिटिया के ते। हाँ त काका, का करी, यहाँ बोलावत है? हमार घर आई, हम बोलाई, ना बोलाई, तई के होत है बताओ? हम सब पड़ोसी है ने, आउब देखे, का करबा? पड़ोसी है, पड़ोसी के नाहीं रहे, ना कौनो दिन का के मूड़ सटका न, चाप चूप दें तो हो जाबा सही। जा निकल घरे, भाग। अरे काका, वैसे कहा तही ने। हाँ। बाजार उजार कम जा करे। हाँ। ठंडी बहुत ज्यादा बा। अरे छोड़, एक दिन मरे खाइए यह ठंडी में, तहूँ। अरे काका, मान लो तोहरे मारे वैसे कोनो दिक्कत ना, जा मर जा हो। वही जवन भाई कहे जुगड़वा कराई देबा का? अरे काका, गलती होई है। गलती होई है। जा भाग। वैसे मजा लेत है काका। भाग सारी नाही। तब तो का हाल चाल बा? ठीक बाटे। चला ठीक बा काका तब। हाँ ठीक बा, जा भाग। चली का रच घर आता? का करबे हमरे घर आते? अरे काका, रची काकी से हाल चाल ले ली। का हाल चाल लेबे? आओ। अरे काका, गलती हुई। ससुर में। हाँ, हाँ, जा भाग। ठीक बा काका। ससुर नहीं तो आया ससुरो, हम गोड़ तोड़ देबे दौड़ाई के। अरे काका ना आओ, जा। सारे। ए कलकतिया, कलकतिया कहाँ गऊ? का है? आइ गया? अरे आवा, आवा। हम तो कहे कि आज तू अउबे ना करबे। अरे आओ, बैठा यहाँ पर, आवा बैठा। कैसे नहीं आए का, कतौ चला गए रहे का? अरे तो सबेरे के एक भोरे के बतावा गा है, हे अब 2 बजे वाली है, अबहीं के तू मंडी तोहका नाई होत रहा। अरे तो का करी, ऐसे बतावत हूँ जना हम थार लग गवा रहे, वही तुरंत ही चला आउबे यहाँ। पैदल गवा रहे, आए हैं। इतना पैदल डोलत डोलत हमार पूरा गोड़ ऊपर से नीचे पिराए लाग है। भले पैदल डोले लाग तू हइये है। अच्छा, पैदल डोले लाए हई। कहे जब पड़ोसी के हियाँ साइकिल मांगी आऊ तो नाई जाई पाऊ है। अच्छा, हम साइकिल मांग के लिया तो तू बजारे जाबा ना? काहे? मांग नाई सकतू साइकिल? तू जाबा बजारे, हम जाए घर घर से साइकिल मांग के लिया, एक कसाई ला साइकिल। इतना हमरे पैसा नाई बाटे, हम साइकिल कसाई लेबे। हाँ। बोले भरे के है। अब बोले में कौन पैसा लागत है? तहूँ जवन बात करत है। का का ली आया है? आलू, भाटा, टमाटर सब मांगे रहे, मसाला, धनिया, जीरा, मिर्चा सब ली आया है। देख, आलू भाटा लियाए है उ मटर, और मसाला के पैसा हमका देहे ना रहे, मसाला ना लियाई है। हम पैसा देब तो तू लियउबा? और के दे पैसा? मनसेधू कमाई के लियावत हन कि मेहरारू देत हन पैसा? अब हम बुढ़ाई दाई कमाब ने, जवन बा उही में खा। बुढ़ाई दाई हम कमाई के देबै, चली सब मसाला बढ़िया बढ़िया लियाई तब खइहीं। तू ना खाबा? हम ना खाबे, हमका त बारह दिन सुक्खा ही सोआई देत हूँ। सुक्खा सोआई दी है तो अरे, अबे, अरे। अबे, ओ, अब हम ना। अरे बप्पा रे बप्पा, अरे बप्पा रे बप्पा, अरे। खाना हमार। अरे, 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 हम हमार बेइज्जत, अरे, खियाऊ तो। अरे, अरे, गलती से बोल दे। करावत है। हाँ, उतर जल्दी, उतर, आज तोहका कचरब खूब आज। अरे, हम ना उतरब। अरे, जवान लाठी ले खदेड़ लिहू। अरे, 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 लग जाए, लग जाए, लग जाए, गिर जाबे। उतर, उतर, अरे, उतर जल्दी। अरे, उतर, उतर, अरे, अरे। उतर। चोक देबे पर, चोक के तोहके पेड़े पर मारब। अरे, अरे, नहीं, नहीं, गलती से निकल गयो, गलती से। जल्दी उतर, उतर खिया। उतरत है, मारू जिन ने। उतर जल्दी। गलती से निकल गवा, होइ गया, तू सोखा नाहीं सोई। नहीं खियाऊ तो है, अब तू हमका चिल्लाए चिल्लाए हमार बेइज्जती राने परोसे करावत है। अरे, अरे। फोड़ दे मुड़िया धई के। अरे। कान पकड़े, आजू से कहबा त ना, ना। नहीं, नहीं। हाँ, कान पकड़त है। बैठ, उठ, बैठ, बुढ़ावना कहीं के। मोर तो ना घुट्ठी तक छटक जाए। सबेरे के गावा गावा बाजार से अबहीं के आन हता, अबहीं के 52 ठे नखरा बतावत हैं। इनका हम खाना नाहीं दे। नहीं, नहीं, हम खाना पाइत है। चला, चला। चल जल्दी, पहिर चप्पल गोड़ में, पहिन। कुकुर कहीं के। चल जल्दी।